हाँ? तनिक मजे मजे चलावा हो, मने तू तो जैसा लागत हमें गिराई उराई दिया बाओ। हाँ जा हमार गुड़िया, तुहे तो चिबिक के बैठे के चाही, सट के पकड़ के हमार कमरिया उमरिया कसी के, त तू इतने लम्बे भागत है जैसे तहर मरद नाई होई, दियवर जेठ होई दियवर। हाँ नाही त। अरे फिर भी मने देखे वाले का कहिया देखल है, मने तू है भला भाई, तोरा शरारत हमेशा सुझा रहा था। आ जाओ, तू है, देखे वाले का कहिया देख के, कहा करे कहूँ हमरे मुँह पे अइहाँ कहा है, या गुड़िया तू दूसरे के बहुत सोचत हयू। हाँ नाही तब, हम तब नाही जाने तू बम्बई के बिटिया होई के दूसरे के बारे में इतना सोचबू। अब चलो चुपाई मार के, मने चार मनई देखिए तो का कहिए, देखो लड़किया कितनी बेशरम बाटी कितनी। क्या हुआ चार मनई? उ चार मनई कही का का पइहैं? आय, क्या हुआ चार मनई बताई देता है, टोला पड़ोसी हुए, ता रिश्तेदार हुए, या गाँव गड़ी हुए, या दूसरे गाँव गड़ी हुए, चार मनई ये हुए के बतावा तो हम। आजा बबलू तू आयो, कहावत हुए नहीं कि चार मनई देखिए तब का कहिए। अरे तब चार मनई एक फिकर ही ना करो, कहा थिन कह दो किनारे, का पइहैं कही के, का पइहैं, जवन कहिए तवन अपने कही के, अपने सुन के, अपने शांत होइ जइहैं, कहूँ हमरे मुँह पे अइहैं कहै। हाँ, जब मुँह पे आवै कहै, तब लड़ा उनसे। बस यतने हम कहै चाहब, जैसे हमरे अम्मा के सोच बाटै, वैसे हमरो सोच बाटै। हाँ, नाही तब हम तब आपन जिंदगी आराम से जियब, सामने वाले कहीं जलत बाटै, तो जला एक किनारे। हाँ? चलो नीक बाटे, तू हमरे खतन सोच रखत हयो। हमें लागत रहा कि तू दूसरी मेर के हो, ई के नाते हम ऐसन करत रहेन, लेकिन बबलू जी तू हमरे खतन आयो हो। हमन के जोड़ी तो भगवान बहुत मजबूती से बनाई है, बहुत मजबूती से। अरे तू जानत ना, सोना चांदी के तार मिलाई के हमन के जोड़ी बाने इन भगवान, कब्बो ना टूटे वाला बाटे, बहुत मजबूत जोड़ी बाटे हमन के गुड़िया। अविनाश, तू हम्मे ताकत हयो, अगवा ताका नहीं अपना गिरबा, लिया दिया हमहू गिरइबा। जा भला भाई हमार जाने मन, यतनी खूबसूरत मेहरारू जेकर रही, तू अगवा ताक के का करी अगवा, हाँ? बहुत सुंदर तू बाटू गुड़िया, नजर न लागे हमार तोहरे। चला चला, मर्द के नजर नहीं मेहरारू के लागत बाटे, जाने? चला चुपाई मारी के। तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम, अब यहाँ से कहाँ जाएं हम, तेरी बाहों में मर जाएं हम। दिल तो आशिक है, दिल दीवाना है, दिल तो पागल है, ये परवाना है। ए गुड़िया, एक बात बताई, तुहे जाए कहाँ बाटे? चला कहूँ होटले वोटले में बैठ के पहिले चाउमीन, चाट, पकौड़ी वकौड़ी खावा जाए, ओके बाद आइसक्रीम खावा जाए, इतना गर्मी बाटे भला भाई, ओके बाद जावा जाए कोका कोला पिए, कोका कोला। तू हया कोका कोला पिए जाबो, आइसक्रीम खाए जाबो, वही बजरिया में कैसे हम खाबे, बतावा तू ही? जैसा सब खात बाटे वैसा खाबू, मुँह से खाबू, और का? हाँ? काया नहीं खाबू, घरे खाबू, घरे लावत लावत आइसक्रीमिया पिघली जाई, कवन फायदा रही? अच्छा ठीक बाटे दादा, ठीक बाटे, जैसन आप कहो पति दियो वैसे हम करब। ई भय ना बात हमार मेहरारू, ई भय बात। कहो गुड़िया, तू हम पसंद बाटेन कि नाई? तनिको जो हमें पसंद करत हुआ ना, तो हमार थोड़े थोड़े बतिया मान लिया करो। वैसे हम झूठ बोली ना, तू हमें तनिका, तनिका, तनिका नहीं पसंद आयो जाने। अरे रहाई देव रहाई, अब मने इतना हैंडसम, इतना गुड लुकिंग जेकर मरद रहे, उ पसंद ही ना करे। इतना हम नीक बाटेन, हैंडसम बाटेन, अब हमरे हर चीज के हुनर बाटे, हमें तू ना पसंद करबू, त के का पसंद करबू? दुई लड़का के बाप के। देखो बबलू जी, तू हमार मजाक ना उड़ाओ जानियो। वह समैया बनवारी जी का बरवा बरवा कलर रहा, जवान दिखत रही जवान, ये के नाते उन्हें हम पसंद किए रहन, लेकिन उनसे प्यार मोहब्बत मोहब्बत नहीं करत रहन, खाली पसंद किए रहन, पसंद। भला भाई दिल पर लैलू हमार बतिया, मजाक करत रहन, वन्हे तू पसंद कइ लेती तो हम तुहे कहाँ से मिलतेन, आ तू हम्मे कहाँ से मिलती? हे गुड़िया, I love you. या बहिनी लोग, भैया बाबू लोग, आप सब चैनल का सब्सक्राइब कइ दिहौ, वीडियो का लाइक कइ दिहौ और एक ठो कमेंट कइ दिहौ बहिनी लोग, भैया लोग, प्यारा प्यारा। आराम से बहिनी, आराम से चला। अरे हाँ भौजी, आराम से चलित बाटे, हम कहाँ भागत जाइत बाटे। या भौजी, तोहरे लोग आराम से चला, आराम से आया, आराम से लइका ललका देखी ना, हाँ? कौनो जल्दबाजी नहीं बाटे, मजे मजे जावा जाई, मजे मजे। वरियन ताका हे बबलू जी, वरियन ताका, बड़की दीदी कहूँ जात हई। सही में हो गुड़िया? कहाँ बबलू भैया, कहाँ इतना सबेरे सबेरे? हे भौजाई, लइके जात रहन गुड़िया का शॉपिंग मॉल करवावे, शॉपिंग। आ तो भौजाई, तू कहाँ जात बाटियो? अब अइनी गुठला का ऐसा पकड़े हई? भैया, इनका लगा बाटे नौवा महीना, इनका लड़का हुए वाला बाटे, इहो चेक करावे जाइत बाटे, चेक करावे जाई, चेक वेक करवाए आई। ठीक बाटे बड़की दीदी, ठीक बाटे, जा चेक करवाई दे, चेक। अगर जब बताए होती ना, तो बबलू जी से कही के छड़वाई दिया था अस्पतालवा में। नहीं बहिनी, नहीं, 9 महीना चलत बाटे, गाड़ी घोड़ा से हचका उचकी लागी, उ नहीं ठीक बाटे। ऐसा मजा मजा पैदल लइका चली जाबा, कवन जल्दी बाटे? मजा मजा चलिहे, तनो के लिए फायदेमंद अंदर आई। या बड़की भौजी, हम्मे नाई जाए के बाटे कहूँ, अब फालतू में परेशान हुअत आई। देखत है, घर ही से कहते आवत है, नाई जाए का, नाई जाए का। मने देखा ही है, चेक करवाए बिना कैसे चले वाला बाटे। वहाँ से इनका मरद फोन लगाए, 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 हम्मे सुनावत है। कहिया देखा बड़की भौजी, देखा हमरे मेहरारू कुछ हुए ना दियो, हमरे लड़का कुछ ना हुए दियो। अइया माई है, या कहिया या बड़की भौजी हम ठीक बाटेन, ठीक। कहा ललका जीजी, तुम्हें का लागत है बिटिया होई कि बेटवा? दूनो होई, दूनो बिटिया बेटवा दूनो होई, जड़ुआ होई, जड़ुआ हमरे खाया। जा भौजाई, एक ठो तो समरोइया नहीं, दुई दुई लड़कन का इंतजार तू करत है। तू आई परेशान कई देती दादा, कुछ बोल बोल के हम। टेंशन ना ले बहिनी, हम संभाल देब हम तोरे लड़का के, जानियो, तू ना परेशान हुई। हे भौजाई, कब तक संभालबो हमरे लड़कन का, कब तक? ससुरारी में हमें जाए के पड़ी, ससुरारी में। तो नैहर लड़कन के अपने छोड़ के थोड़ी ना जाबे। त का भा मामी मामा संभाल दिए तोरे लड़कन का, त कुछ होए थोड़ी ना जाई। हाँ, एक एक से लड़के आई कि नानी के यहाँ रहे, जिद करे रहत आई। का बे तोरे लोगन के का भय? का चाची, चाचा, मामी, मामा, नानी, नाना करे हो तोहरे लोग? आ? का जोड़वा तिड़वा करे बाटे आओ? तोहरे लोग अपने से भगवान बने लागत हो, अपने से डॉक्टर बने लागत बाटी नहीं? चुपाई मार के लइके चलो अस्पताले, लइके चलो। डॉक्टर बतइहे कि तोहरे लोग बतइबो? लेकिन बड़की जीजी, लेकिन वकिन कुछ नहीं। लेकिन जे कहबू त तहार मुंह हम फोड़ देबा घुघुटा, जानियो? तू हमार बड़की जीजी आयु, तनी घड़ी में तोहर नाक फूल जात है, तनी घड़ी में गुस्सा तोहरे चढ़ी जात बाटे सातो आसमानी पे। जा दीदी जा, चेक करवाए लाओ दादा, जा चली जाता, गर्मी बाटे, तू आई ही खड़ी बाटी। हाँ बड़की भौजी, सही कहत हई गुड़िया, गर्मी त बहुत बाटे, इतना गर्मी बाटे बड़की भौजी कि का बताई, कूलरवा के अगवा बैठी रहो या बैठा रहो, तब दहिया भरिया मा पसीना में पसीना हुअत है। हाँ भैया, गर्मी त बाटे। जा, जा, तोहरे लोग निकरी जा, जल्दी सौकेरे चला आयो। और हाँ, देखो हमन खरती भुलायो ना, मिठाइया ले आयो ला। ठीक बाटे बड़की भौजी, कौन मिठाई खाबू? ए बबलू जी, बबलू जी, हाँ, हमें मालूम बाटे इनका लोग का खाइए। इनका लोगन का फेवरेट छियाना हुए, छियाना। नहीं गुड़िया बहिनी, तोहे गलतफहमी बाटे। छियाना, राजभोग, रसगुल्ला, बर्फी, मिली केक, जवन ले आइबू तवन हमरे खाई लिया बाय। जाने मिठाई त मिठाई होत है, आ खास करके मोतीचूर के लड्डू। हमरे गुठला बहिनी खातिर नारियल का लड्डू ले आओ, नारियल का, ठीक है? तोहरे लोगन खातिर हलवाइया के पूरा दुकनिया ले आई है ना, का घबरात है? मिठाइया के पूरा दुकनिया मुड़ा पर रख के दोनों परानी लेके चला आई हैं नानी लोग। अरे चीज बतावे एक ठो लावे खरती, कौनो जरूरी हजारन चीज बताए ढारा? नहीं ना बेले इनका लगन के शादी भा बाटा, इतना मिठाई हमन का नहीं खवा पइया। कौन का हीरा मोती हमरे मांग लिए बाटन जीजी? तू है हमन का हक बाटा मिठाइया खाई का। सही कही थी ना भौजाई, सही कही, मिठाइया खाए त तोहरा लोगन का बनता बाटे। तोहरा लोग बिल्कुल ना फिक्र ना करो, जवन जवन मिठाई रही दुकनिया पर कुल 1-1 किलो पैक कराए लाई पैक। जानी तोहरे सब जनी खरती, जवन खाए के मन कही तवन खायब। तोहरे छोटके देवर के ओर से कुल फ्री, कुल फ्री। देखी बड़की जीजी, देखो, तुम्हें बड़ा भारी पड़त रहा, बबलू भैया के नहीं भारी पड़ा। देखा कुल मिठाई लावे कहीं है, 1-1 किलो, 1-1 किलो। जा हमार बड़की जीजी, जब सामने वाले के अपन राय बतैबू, तब तो सामने वाला जानी, कहूँ केहू का सपना आवत बाटे। माई लोग, तोहरा लोग कमाल ही करत है। कौनो बात नहीं दीदी, कौनो बात नहीं। ये नहु ले ली हम मेर मेर के मिठाई 1-1 किलो, हमहू ले लेबै दीदी। तोहरा लोग 4-5 दिन मिठाइया खाली खाओ, खाना ना खाओ। हाँ नहीं तो बहुत मिठाई मिठाई तोरे लोग करत है। देखी बड़की जीजी, दोनों परानी के नहीं एतराज बाटे। अरे हमार दादा हो दादा, इनके लोगन के जोड़ी हमेशा सही सलामत रहे, हमेशा खुश रहे दोनों परानी। जा भैया जा, तोहरे लोगन का बेर होत होई, जा तोहरे लोग, हमरा जाइत बाटे। हाँ भौजी, हाँ, तोहरे लोग पहले चली जा, चली जा, नुबुक जा हाली से, हमरे तो जाबे करब बड़की भौजी। आ सुने बाटन बड़की भौजी कि तोहरे बूढ़ा के पैसवा चोरी होई गई, चोरी। या भैया, मनी का बतिये ना करो, ठीक है, जाओ अबिन बाजारे से लौट आवा, अब घरे आइबा तो हम बताई देबै पूरा माजरा का है का नहीं है, समझाई देबै, ठीक है? हाँ बड़की भौजी, ठीक बाटे, अबहिन जाई था बजरिया हमरे, लौट आई वहाँ से शॉपिंग वॉपिंग कई आई, तब आई था बताई दियो तब का बात बाटे, कैसे चोरी भा बाटे। वैसे एक निगाह देखा जा बड़की दीदी, तो तोहरे बूढ़ा तोहरी बहुत नीक भा, बहुत नीक। अच्छा भाई, कहूँ चोरी के धन चोरिये में तल जात बाटे। केतना खा पइहे, केतना पचाए पइहे। बहिनी, एतना सुधारे के कोशिश किए, एतना सुधारे